अरे दादा, जब से ऊ कहिस आज भैया कि आज हम तुहका करेजा वीडियो कॉल करब, तब से यकीन मानो कि हम तीन चक्कर नहाए चुकेन हैं। हमरे भैया के सरीवा, जौने से हमार बिहावा नाहीं होए वाला है, ऊ आज वीडियो कॉल करे वाली है। यह आवत है, फोन वही का आवत है। अरे दादा। हेलो, हाँ करेजा, का हाल है? आय? अरे बस हमरो ठीक है, काटे जात ही और का। हाँ? बहुत नीक लागित है हम। अरे दादा, अबहीं कहाँ देखियो है, जब हम चंदन मंदन लगाइत है तब देखो, और कहूँ मान लियो कड़ुआ तेल लगाइ लिहन ना बरवा अरवा मा, अरे तो तुहका बताइत है चमचम चमचम जैसे फेटारा साँप चमकित हम करेजा हमार। हाँ, मजाक नाहीं करित है यार। हाँ, अउ ठीक है सब। सुना रहा कि तू गोंडा गई रहा। हाँ? अच्छा, नहीं तो ई बताओ कि तू वीडियो कॉल काहे करे को करी रहा? मने तो फोटोया भेज दिहन ना, हाँ? तब वीडियो कॉल देखे मतलब का हो? जब तक हमें देख न लेबो हमार चेहरवा, तब तक तोहार जियरा नाहीं मानत है करेजा हमार, का छनछनान रहती हो? एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अच्छा, नाहीं, हमें तो लागत है तू वीडियो कॉल यही लिए हमें देखा चाहत रह्यू कि फोटोया भेजन है तो कहूँ नकली तो फोटो नाहीं है, असली मा वह है कि नाहीं है। नहीं, हमार बतिया सुनो यार, तोहरे बहिनी यानी हमार भाभी वाभी ना, जब देखे ही तब तुमका कौनो फोटोया में कोई दुइ चार दूसर आई जाई और बिहाव में कोई दूसर आई जाई, हमहीं से सदिया होए वाला है तोहार। हाँ, अच्छा, नहीं नहीं तो ठीक है, बढ़िया है, पहले देख लेब तो ठीक है ये। और बताओ, ठीक है सब? हाँ, सुना रहा कि तोहरे वहां बहेल्ला साँड़ बहुत घूमत हैं खेते पाते में। हाँ, तो बच के रहेव, अंधेरे उजेरे खेते में ना जाएव अकेले, अगर जाएव तो लाठी डंडा लेके तब जाएव, नहीं कहूँ दादा कौनो मरकहा उरकहा मिल जाए तो उठा के पटक दिए। हाँ? अरे नाहीं यार, मजाक नाहीं करित है, सही कहित है। नहीं बताओ, पशु के कौनो पता है? जब घूमा करते हैं यार वार साँड़ खेते में यहाँ, तो खेद ले, मार दे, तो हाथ गोड़ तूर दे, तो का मतलब? भाई, अब बिहावा हमसे होके तो हमें तो झेले के पड़ी, अब पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर है तोहार। हाँ, हाँ? अच्छा, लागत है आज इतना आँखी में यहाँ काजल लगाए हो कि कजरोटा में ना बचा हो यहाँ। लीप डारियो। अरे अच्छा, सोचू कि वीडियो कॉल बतवाए के त आज बढ़िया से नी, बिल्कुल चखनी डारी, चखनी है। हाँ, अरे दादा, एक बात बताई, करेजा हमार, आज तू नीक बहुत लागत हो, बहुत अच्छी लागत हो। अरे एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे यार, मजाक, देखो, हम लड़कन का यह सबसे बड़ा वो है, अगर सही कही, तारीफ कहि दी तो कहबो मजाक समझ लेबो, और अगर हकीकत कहि दी कि बहुत बेकार बदसूरत लागत हो तो चार गारी दिए लगबो हम लड़कन का। नहीं नहीं, ठीक है। हाँ, और बताओ, बढ़िया है सब? घरे ठीक है सब लोग? हाँ, हमहू सोचित है कि लाओ यह 4 बीघा गन्ना बोइ देई। हाँ, अब यही गन्ना में यहाँ जब आयो, तब अपन छोलेव बाँधेव हिये। काहे? तू खेती ना कइ पइबो, गोबर कंडा ना करबो, तब तू का करबो? अरे यार, देखो, हम हन किसान मनई, और हमरे घरे अइबो भैया, बियाह होइके आई, तो हर काम करे के पड़ी। एका जान लो, ई वीडियो कॉल पर जौन लीपे पोते बैठी हो ना, यही मेर गाड़ी ना चली। हाँ, अबहीं अकेल हो, नैहरे हो, तो मजा कइ लियो। हम जानित है, पढ़े लिखे ही हो तनिक, लेकिन अब पढ़े लिखे ही हो तो का, गोहुएं के रोटिया तो खाबो, चाउर तो बनी तब्बे तो खाबो, हाँ? कि ईंटा पाथर खाए लेबो? तब जब जौन खेतों में पैदा होते हम किसान मनई के, तो करे के तो परबे करी। अरे यार, मजूरो लगाए लेब, लेकिन जब मजूर के साथे अपनो रहा जी, तब्बे तो कमाव होई। हाँ, तू कब्बो नहीं अपने नैहरे गयो, खेते बादे में दूसरे काटे पीटे, हैं? नहीं तो करेजा हमार सीख लियो बही, एका जान लियो। हाँ, ई वीडियो कॉल पे यहाँ मेकअप कइके बैठे से नी पेट ना भरी करेजा। अइबो हमरे घरे बियाह होइके आई तोहार, तो भैया काम करे के परी, काहे से कि हम गोबर, पानी, नादा, सानी, खेत, खरियान सब काम करित है, तो थोरे बहुत तुहूँ तो हाथ बटावे के परी कि ना करबो? अच्छा, अच्छा, तो वीडियो कॉल कई भई, अब जेरा भरि गा, देख भई। नहीं, हम तो नाहीं कहे ना तुहसे वीडियो कॉल बतवाए, तू ही तो कही रहा भौजी से नी कि जब जाए हुआँ तो अपने देवरवा से नी वीडियो कॉल करवाई दियो, जैसे सदिया होए वाला है। तो भाभी कहे लगी तो हमहू कहेन कि लाओ भाई बतवाई लेई। अरे, नहीं तो नहाए धोए काहे नहीं, जब से तू कही कि वीडियो कॉल करबे, तब से हम तीन चक्कर नहाए भए। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, रखो यार, अब हमहू जाइथे गोंडा, थोड़े काम है, लावे के कुछ सर सामान। हाँ, हाँ। अरे, अब कौन सर सामान लेबे, घर के जानत हो, घरे तमाम खर्चा, तमाम काम रहत है, और का लेबे? अरे नाही यार, तू जौन समझती ओका नाही लावे जाइथे, और कुछ लावे जाइथे, हाँ? हाँ, ठीक है, रखो, ओके, ओके, बाय। अरे दादा, रखी? नाही, तू काटो। नाही, नाही, हम ना रखब, तू काटो, तू ही रखो। अरे यार, तू ही फोनवा वहरियस रखो, हाँ? हम ही रखी? अच्छा, चलो, हम ही रखे दीथे, काटे दीथे फोन, ठीक है, ओके। अरे दादा।